हेलो रेशमा, आज तक हम जितनी लड़की पटाइन, हमका सब धोखा दइ दीन। अरे रेशमा, आज तू हमका धोखा दइ दी। कौनो बात नहीं ना, अब मेरे पास एक सहारा है, दारू। चलत ही अब दारू पीबे बैठ के। हाँ। पी ली, ओकरे बाद रेशमा का फोन लगाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोलायला लागला। बेलीची नागिन निघाली, मुन्ना। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। रेशमा, तू का समझू? इतना चुभने लगा हूँ सबको। तो जीतू मर जाइए? ना, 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 तो नहीं हूँ। तू साथ छोड़ देबू तो हम माई बाप साथ छोड़ देंगे। मैं इतना बुरा तो पूरी दुनिया साथ छोड़ दे। साथ साथ साला हमार दोस्त जौन दीपका, ऊ साथ छोड़ दे, लेकिन ये दारू हमार साथ ना छोड़े। ये हमार जान ही है, ये हमार जान ही है। सीढ़ी पर से चूचा मूतै, सौ सौ हाथ गहिर होई जाए। यही गगरी मा चूटी घुस गए, गगरी चूर मूर होई जाए। जितुआ कब से दारू पिए लाग यार ये? जीतू भाई, कब से दारू पिए लाग यार? अरे दारू? दारू? हाँ यार। हाँ, मैं जैसे तू बेटी नहीं रोवता यार। दारू बात ना कर दे। वाह, वाह। अरे होता। यार, जब से रेशमा हमका छोड़े हैं, तब से हम दारू पिए लागा, पिए लागा। हाँ, रेशमा। क्या यहाँ दिल में बसी रही रेशमा, दिल में। ओ, बड़ी तो दिक्कत हो रहा है यार तू तो। बहुत तकलीफ होत भाई रामअचल। लेकिन जीतू भाई, भले चार माल तुमको धोखा दे यार, लेकिन ई दारू तुमको पिए के नहीं चाहिए यार भाई। यार, बहुत गलत आदत ये हटे दारू का, समझ यही एक सहारा भाई। नहीं यार, फेंक जाएगा भाई। नहीं यार। फेंक दे यार भैया जीतू भैया। फेंक दे यार, काटे का फेंका। हाथ से यार, निकाल जाएगा यार। चलो बढ़िया से। यार, तुम यार, अच्छा लड़का हो गया यार, दारू पिए थे यार। भैया, बहुत तकलीफ है, का बताई? तकलीफ या हो के हम लोग का इलाज बताओ रही ना। तो हमारा बोतल का है भैया? ये तो भाई गलत आदत किया, देख के फेंकी नहीं, ठीक है ना? गलत आदत ना, यही हमारा सहारा है। ना, ये गलत बात ये है, ये तो ना पिए जाए। हाँ, हमारा दारू ले गया पहले। हम ना लावे जा पाए। अब दारू नहीं पिएगा। हमारा दारू का है भैया? ये तो भाई बहुत गलत आदत किया, ठीक है ना? दारू नहीं पिए जाए। नहीं यार, वही हमारा सहारा, तू हमारा दारू ले गया। दारू ना पिया। हमारा दारू ले गया पहले। अबे सुन बे जितुआ। हाँ। जाएगा बोले ले, ठीक है ना? ले गया, ले गया, ले गया। हम ना ले गया, जा। ले गया, ले, जा, ले गया, जा। उठ, उठ, जा ले गया, जा। जा। क्यों रे? ले गया। ले गया, जा। जा ले गया। ये कुकरी एक मुझे पिया। ये कुकरी एक मुझे। अरे, तू नहीं जानता, दारू नहीं, इमरी दिया, इमरी। इमरी दिया, एक के बारे में कुछ जाना था? हाँ। एक के बार माल ने धोखा दे दी हमका। हाँ, तो? ठीक है ना? लेकिन हम दारू सारा ना ली नहीं। एक के बारे में कुछ जाना तो बताओ, हमको पिए लागी। बताई? हाँ, बताओ। एक के बारे में एक गाना बना है। का बताओ? नहीं? ना, वाह। तू पिया, हमहू पी। वाह भैया, वाह, वाह। अरे तू पिया, हमहू पी। अब दुख दर्द बांट लियल जाए। क्या कहे की बात है? चला फोने पर माल गगरिया दिया जाए, चला फोने पर माल गगरिया दिया जाए। वाह भैया जी, वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब हमहू दारू पियाओ। जीतू भाई। ए भाई। भाई, हमका एक आइडिया पता होइ गए। का की? लड़की पटावे वाली। वही तो परेशान है ये पे सब। हाँ यार। तोहरो माल धोखा दे, हमरो माल धोखा दे यार। हाँ। नहीं, आइडिया निकाले ही। तो उसे का है? उसे? हाँ। देखा, देखा था? हाँ, देखा। इमा गूगल बाबा। ये तो मोबाइल ही है। इमा गूगल बाबा बैठा बाटे। अच्छा, अच्छा। उनसे हमें पूछा नहीं, आइडिया कैसे होत लड़की पटावे का है। पूछा, पूछा, पूछा। पूछी? हाँ। गूगल बाबा, लड़की पटाने का कोई आइडिया बताओ। अबे भगौती गाड़े, फिर से बोल, मुझे समझ नहीं आ रहा तुम्हारी बेसुरी आवाज। गूगल बाबा, लौंडिया पटाने का कोई आइडिया बताओ। लिया गूगल बाबा बतावत हा, सुना। माल पटाने के लिए पहले अपना बाल ठीक करें, फिर अपना चश्मा लगाएं, लेकिन तुम चश्मा लगाने के बाद कलुआ लगोगे क्योंकि आपका चेहरा ठीक नहीं है। ई का कहा था? ई का कहा था यार? अरे यार। यार, इतना बढ़िया तो बाल है, इतना बढ़िया आँख, इतनी बढ़िया दाढ़ी, मुझे साला गलत बोलता है, तो कहता चेहरा सही नहीं ना। एका साले के लड़की पटावे के तरीका नहीं मालूम है, झूठ बोलता है। ई? हाँ, अब हम तुका बतावत ही लड़की पटावे के तरीका। हम तुका यहाँ ना बताओ। तो कहाँ बताओ भैया? तू हमारे साथ चला। हाँ। हमारे दादा के बहुत पुरानी जेसीबी खड़ी है। हाँ। हुआँ तुका बताओ, हुआँ कौनो रहे ना। चला फिर। चला। एक बार जी। फिर आओ। तू बड़े आराम से चला यार, बहुत पी ले यार तू तो। यार, बात हो जाएगी, जो भैया का। हाँ यार, बहुत अच्छी जेसीबी है यार, बहुत पुरानी है टाई तो। कहाँ जाऊँगा लगा यार, नहीं बैठा जाए। एक मिनट में चला बैठा जाए ना। हाँ, चला, तुका हम, चला पहले बताई। हुआँ ना चला, यहीं बैठा जी तू भाई, माना करा। बैठा। ये भाई तरीका बता रहे यार, कहाँ से चल रहे हुए, बताओगे तो तरीका माल पटावे का है। हाँ। तो तरीका बतावा आप का। माल पटावे वाला? हाँ। माल पटावे का तरीका तुझे बताई? बताओ भैया। पहले अपन बाल सही कराई थी। ऐसे ना दे। ना हम बताई तो बा। तो कैसे भैया? हाँ। हम कह रहे हैं। हाँ, हाँ। और पाउडर लगाई हमें। वो पाउडर लगा ली? हाँ, पाउडर। ढेर के? हाँ। जा फटाक से पाउडर लेके आ। पाउडर लगा ले चेहरा में। और का करे पड़े? पाउडर लगाए के चला जा रोडे पर। हाँ। कौनो लड़की दिखाए, प्रपोज कर दे, "बाबू, I love you." ए, लड़की प्रपोज करेगा, हम वैसे पड़ जाए हमसे तुरंत वो। आज तो लड़का प्रपोज करबा। ठीक है, फिर जाती पाउडर तो लगाई फिर, ठीक है ना? हाँ, जल्दी, जल्दी। लगाई, हम बहुत देर बैठे रहे, हाँ। जीतू भाई बतावा, हाँ। हम रोडवा जाबे, हाँ। अगर लड़की को प्रपोज करबे, हाँ। केहू बोले हमका कुछ मारी वारी ना? जीतू के रहते हुए केहू बोल दे? अरे भाई जीतू भाई। ओके साले के हम आँख निकाल लेबे। यार, वो स्नैप करवा देबो का? नहीं भैया। हाँ। ठीक है फिर। तू जा। तू जा, जाओ ना, जीतू देख लेंगे, तू जा। ठीक है, तुरंत जाते हैं। हाँ, जा तू। जा, वही किया वो। यार, जीतू भाई कह रहे हैं यार, ये रोड खड़ा रहे यार। 3 घंटा हो गया हम यार खड़ा ही, अबन तक कोई लड़की ऐसी गवे ना है भाई। क्यों रे? साला क्या बताई यार, यार एक जीतू भाई का उन्हों पाउडर लगा देबे और उन्हों हैंडसम बना देबे, तब उनका लेके हुए। जीतू भाई। हाँ भाई। ये देखा, अब अच्छा लागत है हम। यार, एक नंबर, एकदम हैंडसम लागत है। एकदम। अब लड़की में तोरे ऊपर गिर गिर पड़ी है, गिर गिर पड़ी है। ले, तू लगा ले भैया अभी। ना, तू लगा ली जीतू भाई। लगा दे यार, वो लड़की है। बहुत खूब लड़की पड़ जाए बेहतरीन से। लेकिन जीतू भाई, अब हम रोडवा पर गए रहा, लेकिन कौन लौंडिया हुए नहीं भाई। हाँ, मस्त लगा था जीतू भाई। एक नंबर। एकदम मस्त। अब चला, अब लौंडिया पटावा जा, चला। अब दोनों मिल के लौंडिया पटावा जी। चला। चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। मैं तू तो सही कहत रहे यार, एको लड़की देखात नहीं। एको लड़की नहीं देख रहे, ना ऐसी होती है, वैसी होती है, कौन लड़की? चला और कब देखा जी यार। चला, ठीक है, चला घरे।